पजरिया उजरिया थार टूट जाए, कुल करकराई जाबो एकदम तू। अब रुका रहा, हमें वो 2000 नहीं चाहिए। अब जाई तो तोरे नाव रिपोर्ट लिखवाई पाए और बताई दिए कि हमरे खाते से 50,000 रुपया निकाल लिए। तोहरे वजह से यार एको धंधा आज तक हमार चला ना है। भैया, हम अंडा उंडा ना खाते, मुर्गा बनवा दो, खा ली। मुर्गा, मुर्गा खइहैं, आज तक का मुर्गा देखे हो कि खाबे करबो? बानर घटी। रोज हमें मारा करत। सुबह में 5 रुपया दिए बिस्कुट का कहिया, और वो पोशाक लाई लेना, आज के मंगा लेना। आज के मंगा ले, चुप, का करी? आज के ना मंगाई? चलो, अब वापस बताए थे, आज की बहुत खाता हूँ। चलो। छोटे रहे हो, नहीं तो मार डारब तुहका। ना, चलो, अब बताए थे वापस। चलो, तू घर आ। ए, बप्पस ना कहे, बप्पन ना कहे। बप्पस ना कहे, चलो, मैं बताई थे, चलो। ए भैया, ए, रुको यार। अरे बप्पस ना कहो यार, कुछ पैसा ले लो भैया, ना कहो बाबू। अरे भैया, तू परेशान करे रहा तो हम भैंसा वैसा ना चराए पाए, भैंसा वैसा लियो ना। अरे बाप रे बाप, ये एकदम नहीं तो बहिर ही रे। अरे पैसा कही थे रे, पैसा कही थे कि बप्पस कहे ना, ले 500 रुपया ले ले, बप्पस ना बताए। तब सीधा बतावा करो ना, का टेढ़ टेढ़ बोलत हो? टेढ़ नाई बोली थे, बप्पस ना बताए कि आस की खात हैं। ते अब्बे कहत रही कि बप्पस बताई देबे, बताए ना, एका समझ ले बात। हाँ, डरात हो बप्पा से ना, यही पाए। फिर डराई ना, बाप हुए तो ना डराई। हाँ, डराओ, डराओ। तोहरे घत की तो लौंडिया बाजी करी, डराबे ना करी। बानर घतिन, चलो। अरे भैया, ये क्या करे हो? सांप लटकाया हो? अरे अब मारन पजरिया उजरिया थार फूट जाए, अब टूट जाए, कुल करकराई जाबो एकदम तू। हमेशा, हमेशा, हमेशा मारा करत हैं। मारा करत हैं। मने ई सांप तुमका देखात है कि पैसा कमाए वाला बिजनेस हो यार, दिमाग खराब है तहार। तो सीधा सीधा ना बताए पावत हो। बिगड़ बताई थे। चल आगे, आगे चल। चल वही दुकान लगावा जाए, पैसा खूब ढेर कुल कमावा जाए। चलो, चलो, कमावा जाए। सुन ले। हाँ। पहुँच गई सी, आते दुकान लगाए दी थे, हमें घरे थोड़े काम है, हम जाई थे घरे। अच्छा। अब मुरहीपन किहो ना केहू के साथे। शिकायत सुनी ना हम, नाई तो मार डारब तुमका, 1 लाख रुपया तुमका दे देने जेबी में रखे हो, समझो बात का? हाँ, हाँ, रखे हैं, रखे हैं। हाँ, एका लइ लियो, और जब पैसा निकाले ये उनका पैसा निकाल दिया किहो। हाँ, और ठीक। संझा के हमें 1 लाख का हिसाब चाहिए, एको रुपया हर हाथ नाई होए के चाहिए। 1000 रुपया 10 जन निकालबे, ओकर नाई होत है। तो ओके तू रखबो कि हम रखब? अच्छा। नाई तू रखबो, पैसवा हम खर्चा किया ना 1 लाख रुपया, तो तू रखबो 10 रुपयवा। 1000 रुपया, ओका हमें चाहिए संझा के हिसाब, 1 लाख का 1000 रुपया, समझो? अगर कहूँ कमियागिरी किहो, अब बदतमीजी किहो, दुकान छोड़ के यहाँ बाहर गए तो मारब पैजामा में हग मरबो तू, समझ लियो बात का। जाई थे हम घरे। जाओ, जाओ। अरे बाप रे बाप, लागत है पता तो फाट जी, अब बर्दाश्त ना होत है, जाई पेशाब करके आई। यार, पैसा निकाले वाला मशीन होए, लाओ कोनो मेर के ढील करी। अरे हे भैया, हे, हे, वह मशीनिया कहाँ लेके जात हो? हम तो यार जनते नहीं, सारे यहीं खड़ा मुहूर्त रहा हो। कहाँ लेके जात रहे हो तू एका लेके? अरे भैया, कहूँ ना लेके जा रहे हैं, देखत रहे हैं। मशीनिया खियाई जाए यार, देखे से। ना, तू रख दो, ऐसे रखो। अरे लियो, रखे दी थे बाबू। हाँ, रखो ऐसे। का करे आए हो भाई? का करत हो ऐसे? पैसा निकाली थे। तो निकाल दे बाबू, हमरो निकाले के रहा। आधारवा लाओ। नंबरवा याद है? हाँ, आधार नंबर याद है। रुक जाओ। कौने लंगेन लागत है यार, हम तो जाने नहीं पाए थे, कौने लंगेन लागत है। भैयो, हमरे बताई ना कि कहाँ लागत है। यार, का मगजमारी की जाओ, 5 मिनट होई गवा तोहार भाई मोबाइल में नाई लागे, का लगावे के परत है मोबाइल में, तब तो पैसवा निकली। अरे, भैंस में लगावे के परत है। ना, ना, तू हमें बहुत चूतिया समझता है, का हमरे दिमाग में ना है, तू हमें चूतिया समझता हो। बड़का दिमागदार वाला हुआ तो आओ, लगा दिखाओ। अरे लगाए को अम्मा का है, लगावे के हम बहुत चीज लगाई दिहन, गदही लगाई दिहन, भैंस लगाई दिहन, कुकरिन लगाई दिहन, ई कौने खेत के मूली हुए? हेलो लगाओ, हेलो लगाओ। ये लाग दे देखो। अरे, ई तो सही लगा दिस यार, अगर एकर ना भड़काई तब तो लगइबो ना करा। काहे परेशान क्यों भैया, लगाई दिहन, अब तो पैसवा निकालो। अच्छा, आधार नंबर बताओ, निकाल। आधार नंबर लिखो। बोलो। 9565। 95 1617। 1617। 3162। 3162। बस। बस? हाँ। कै हजार निकाले का है? 2000 निकाल दियो। उंगरे रखो, उंगरे रखो। निकर गया, निकर गया। हाँ, निकल तो गए, रुक जाओ, मैसेजवा देख ली ना। ये शायद फ्रॉड बहुत करत हो तोहरे सब, तोहरे सब पैसा ज्यादा निकाल लेत हो। 20,000 निकाल लिहिस। अरे निहैते चोर हो भैया। कहाँ ऐसे चोर होत है? अरे अब्बे चप्पलियाइ देब, अब्बे चप्पलवा निकाल, चप्पलियाइ देब तुहका। तुहसे हम 2000 कहे ना, तू 20,000 काहे निकाल दियो? 20,000 तो कहे रहा। अब्बे कहते अब्बे छल्ल छल्ल मुतबो तू। एका ध्यान रखियो। 20,000 रुपया निकाल, 2000 के ना, 2000, 2000। 2000? हाँ। 2000 कहे ना तुका निकाले। तो तुम्हें सही से बतावे के चाही, गिड़बिड़ गिड़बिड़ हम बोल गए हो। गिड़बिड़ गिड़बिड़ का हम बोल गए ने? तुका पूछे के नहीं चाही? अब तू ना मनबो ना? अब रुका रहा, हमें वो 2000 नहीं चाहिए। अब जाई तो तोरे नाव रिपोर्ट लिखवाइबे। अब बताई दियब कि हमरे खाता से 50,000 रुपया निकाल लिए। जाई फिर रुका रहा। रुका रहा, तोरे चुतरे के नस ढील करवाई देबे। बटोर ली भैया, नहीं तो ही मरवाए डारी हमने।